एक बहू जब अपने नैहरे फोन करत है, अपने नैहरे में बात करत है, अपने घरे वालन से बात करत, अपने महतारी बाप से बात करत है, तो ससुरे वाले का कहत हैं पता है? उनके एक स्टेटमेंट होत है, अरे जे बिटिया ना नैहरे में ज्यादा देर बात करत ही, महतारी से फोन पर चिपटी रहत ही, वीडियो कॉल करत रहत ही, और हर घड़ी उनके मन नैहरेन में लाग रहत है, उनके मन ससुरे में कभो ना लागत, उनके गृहस्थी कभो ना बसत। ई बात बिल्कुल सत्य है, एको पैसा गलत ना है ना। 101% हस्ताक्षर है हमारे पास, 110% हम ए पर समर्थन करी थी, मानी थी कि एक लड़की जब शादीशुदा हो जात है तो ओका ज्यादातर ध्यान अपने ससुराल पक्ष के पा देक चाही, अपने ससुराल वालन से ज्यादा इंटरेक्ट होक चाही, उनके बारे में ज्यादा जाने के कोशिश करे के चाही, उनके खान पान, रहन सहन का ख्याल रखे के चाही, ना कि फोन घुमाए के घर पा मायके में काव होत है, काव बनत है, मम्मी काव खाई, भाभी का करत यहाँ, भाभी का कै घंटा रेस्ट है, भाभी कितना काम करती हैं, कितना हमरे महतारी के करे के पड़ता है, कितना हमरे बहिन का करे के पड़ता है, पापा के तहाँ भैया लोग का करत हैं, घर के काम पापा करत हैं या हमार भाईन करत हैं, ई सब के जानकारी नाय रखे के चाही। ई अच्छी बात ना है। ऐसे का होत है, मन मा नैहरे वालन के प्रति द्वेष, ईर्ष्या उत्पन्न हो जात है। ओमा ई होत है कि देखा हमरे भैया का, भौजी के कहे मा आइके पापा का ख्याल ना रखत हैं, अम्मा का ख्याल ना रखत हैं। ई सब दुनिया भर के चाल पिचाल होत है, एका ना करे के चाही। यह बात के हम समर्थन करी थी, लेकिन यह बात का तुरंत पर एका आदमी सिर्फ केकरे लिए कहत है, दूसरे के लिए कहत। यह बात, यह मुद्दा जब अपने ऊपर लागू होत है, जवन सासू अम्मा रात दिन पतोहू के फोन के विरोध करत रही और ई कहत रही हैं कि बहुत ज्यादा नैहरे के खबर नाय राखे के चाही, नाहीं तो नैहरे में सब दुखी रही होइहें और ससुरे वाले दुखी होत है। का सुन, नैहरे में के दुखी हो पता है? जब फोन मिलउबू, भौजाई सुने कि हमरे बारे में हर घड़ी पूछत, "भाभी का करती हैं, कहाँ हाँ, बहुत ज्यादा मैडम आराम करती," तो भौजाई से तोहार किलसन हो जाए। एका सुन के भाई रहे कि आपन घर नाय देखती, हियाँ मुँह फैलाए रहती। ई होत है, बात सही है। लेकिन वही सासू अम्मा के बिटिया जब ससुरे चली जात है, ओकरे बाद सबेरे उठत ही सासू माता जी, सबसे पहिला फोन कहाँ घुमावत ही? बच्ची के घरे। पूछिए, "नाश्ता कइली हो?" अगर वह कह दिए, "हाँ, कइले हन मम्मी।" "नाश्ता बनाइस के? तोहरे घर के बनाए रहा?" तोहार पतोहिया ना। "तो उनके घर के बनाए?" उनके पतोहिया ना। "मारा, तुहिन से कुल टहलिया करावत है। अच्छा, का बनाए रहू नाश्ता में?" ओकरे पीछे ई जाने के पर्पज रहत है कि का खायू, का मिला नाश्ता में। फिर थोड़ी देर हाल चाल भय, फिर कट हो जाए, फिर 1 घंटा बाद, 2 घंटा बाद, फिर कुछ खायो कि तब से बैठी नहीं आए से खाली, अपने पतोहिया कितना खवायो हो। ऐसे कई के दिन में कम से कम पाँच टेलीफोन करत ही। तब ना तोहरे बिटिवा गृहस्थी उजड़त, तब तोहरे बिटिवा का ना लागत कि नैहरे से ज्यादा लगाव रहे तो ससुरारी में मामला ना बने। हमार एका सब कहे के मतलब एक पीछे उद्देश्य है कि वही काम अगर केहू अगला करत है तो हमरे सबका बुरा लागत है, लेकिन वह काम जब हम खुद करे लागी थी तो हमका सबका जायज लागे लागत है। और वहू में यह कह दिहे, "अरे हम तो इतना फोन ना करी," लेकिन उनके सास का का बताई, बड़ी डाइन ही डाइन। कबो अपने पतोहियो के जियरा से पूछ के देखा कि तोहरे बारे में उ लोगन से का कहत है या ओकरे अंदर का विचारधारा। तोहार बिटिवा त तरह तरह आए के बताए दिस, तब तो उ डाइन नजर आवत है। अब पतोहिया अगर तोका ढाँके है तो हमार बात सही होई तो कमेंट के झड़ी लगा दिहे और खूब लाइक, कमेंट, शेयर करिहे ये पोस्ट का। धन्यवाद।